तो भैया जाइत है अब हम, हमें जाए के का नाव से नहीं सढ़ुआने, और जाइत है हुआँ से नहीं कुछ ले ली, हियाँ से नहीं कपड़ा ले ली, और घुनघुना उनघुना ले ली है हमरे साढ़ू किया बरही, और वही पियर के पनीर मटर सब खाए के यहाँ है बढ़िया बढ़िया। तो अब जाइत है और खर्चा करबे कुलिहे रुपया 100, और कम से कम 300-400 रुपये धइ के चाप भैया, और चले लगबे तो कुछ हम देखो छोट साढ़ू हुई तो कुछ ना कुछ देबे। भैया लाओ हमें एक ठो कपड़ा दे दियो, माने का नाव से नहीं बरही, तो वह हम जाइत है। यहाँ रखो हमरे सामने, यहाँ लाई रखो। लाओ पहले देखी कौन बढ़िया वाला हुए। तो यह वाला बढ़िया है भैया, यह वाला ले ली, लाओ। कई रुपया भवा तहार? 100 रुपया भवा। तो ठीक है, 100 रुपया। अब जान लो भैया, 100 रुपया खर्चा करित है। और अब चलित है सढ़ुआने, और आराम से नहीं भैया हुए पकौड़ी और का नाव से और आज काफी दिन पर हम आए हैं। एक जने आवत हैं यहाँ दे भैया, अब इन्हीं से नहीं हम रास्ता ले पूछ। भैया सुनो हो। हाँ? जैसे हमके रास्ता भुलाए, हम जा रहे हैं रिश्तेदारी में यहाँ। कहाँ जाएंगे? तो जाए के गँवो हम भुलान हैं, लेकिन ऐसे कुछ रस्तवा बना रहा, वही हिसाब से नहीं हम मतलब भुला के नहीं कौन चौराहा हुए। धरे बैठा रहो। धरे बैठा रहो, धरे बैठा रहो भैया, कितना देर हम बैठा रही, रस्तवे हमके न भुलाए। अच्छा ठीक है, बैठी थे, देखी थे, यहीं बैठी थे। और भाई कोई ना कोई तो अइबे करिहैं। धरे बैठा रहो कहि के, ठीक से बतइबो नाहीं कि रस्तवा कौने गाँव का है। ठीक है भैया, यार हम कब तक बैठा रही? 2 घंटा तो बैठे होइगा हम। हम तो लाग कोई से और पूछ लेई, कोई से नहीं और पूछ ली, कितना देर तक हम बैठा रही भैया। हे भैया सुनो भैया, हमें जाए के रहा एक जगह रास्ता में, हम गेन है रास्ता भुलाए। हाँ। तो हमें जाए के रहा तो ई कवन चौराहा हुआ भैया? धरे बैठा रहो। धरे बैठा रहो कि नहीं, औरो कहीं हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? चौराहा के नाम वही है, बैठे बैठे गेन है थक। अब हम जाइथे अपन गाड़ी स्टार्ट करिथे, यह रास्ता जौन है हम जाबे। और यह रास्ता का है, क्योंकि गेन है होइगा भैया 10 साल होइगा, 10 साल बाद अब हम जाइथे। और पता नहीं हमरे साढ़ू सढ़ुआइन से पहचान पावे कि ना पहचान पावे, लेकिन अब जाइत है। तो अब बहुत देर से होइगा भैया, अब हम निकलित है। अब यह रस्तवा जाइत है, अगर पहुँच जाब तो पहुँच जाब, और नहीं तो फिर घूम के आए भैया। लेकिन गजब चौराहा बताई के धरे बैठा रहो, कितना देर तक बैठा रही होइगा, कम से कम 3 घंटा। तो एक जने बेचारे आए गए, वह बताए दिन कहते चौराहा के नौवे है, हम तो जानी कि धरे बैठा रहो, इहें मैं रस्तों में ले चली, हम पहुँचाए दे हैं। हम जानी 10 साल बाद आए, वो हमें पहचानत होई हमरे, लेकिन वो हम तो बाझ ही गए। तो भैया, अब तोहरे सब का बताई, हमार कोई सपोर्ट नाहीं करत हो, ज्यादा दिन पा आए हैं और कोई दिमाग नाहीं काम करत हो, रास्ता हम जाई थे। अब देखो, मलवा वाला गौवा देखात है भैया, उहे लागत है हमरे साढ़ू गौवा हुए। और बड़का घरा बना है, कुल पर्दा वर्दा लाग है, टेंट वेंट लाग है, उहे हुए। अब हम गेन है, अब बहुत ही 10 कदम का रास्ता है और रह गा है। अब पियलब बरिया भात धइ के खा भैया। अब वो देखात है, जान लो, हम तो जानी पहुँची ना पाइबे, लेकिन पहुँच गए ना, अब पहुँचे ना। वही गौवा होए, अब हम गेन जान। अब चली है भैया। और भैया, ये देखो तो साधु होंगे भैया। ठीक है भैया, ठीक है। और का हाल है? अरे बहुत बढ़िया, हम तो भुलाए के घरे होइगा ज्यादा दिन। अरे ठीक है, तो चलो हुआँ सढ़ुआइन तोहरे यादव करे रही। हाँ। हम जाए थे बाजार। अच्छा। कहीं कुछ सामान वामान ले आई। हाँ। और ओकरे बाद चलो हुआँ, जहाँ टेंटवा लाग है, हुआँ ना जाओ। अच्छा। घरे जाओ। तो यानी जैसे वीआईपी लोग के व्यवस्था? हाँ, घरे है। हाँ। और बढ़िया है मने, और हाँ, बढ़िया है। कुछ घट गवा है तो जाई ले आई। अच्छा। अब आप चलो हुएँ। अच्छा, तो हम चली, मने घरे चली? हाँ, घरे जाओ। अब टाइमिया रहा नाई, रुके उके नाई। ना, ना, चलो हुआँ घरे चलो, हम जाई सामानवा ले आई, तब आई थे, अब बाजार जाई थे। अच्छा, तब जल्दी आयो तनी, ताकि ऐसे कि जाहू कहिया है हमें, तो हाँ। अपने घरे जाई तो हाँ, हाँ, जाओ, सढ़ुआइन ही तोहरे, जाओ। अच्छा, ठीक। ठीक है। हम चलित है, साढ़ुओ हमरे मिल गए, और अब जौन मनम सोचत रहेन तौने भर भवा। अब मिल गए हमरे साढ़ू। अब ये कहत है कि हुआँ टेंट वेंट मा जाए के नाई है, और चला जाओ डायरेक्ट घरे। तो जाबे घरे, अब घरे खाबो करबे। अब वहीं हमरे जौन है सढ़ुइनो मिल जइहैं, तो लागत है उहै घरा, उहै घरा मनो, वा उहै घरा मनो हुए समनवा वाला, यहीं घरे व्यवस्था है। तो अब भैया ठीक है, अब पहुँच गए जान लेव हम। पहुँच तो गेन भैया, लेकिन ई दुकनिया सब बंद लागत है। अब कौनी वर जाई खाए पिए वाला कार्य व्यवस्था, जाओ घरा, जाओ घरा तो बंद है, कोई हइयो नाई है, कहाँ व्यवस्था करें? अरे भैया, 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 और बताओ, बढ़िया है? बढ़िया भैया, नमस्कार। ई दुकनिया आज कुल बंद करे अरे बाबू, का बताई, थोड़ा भैया गे रहे बजारी। अच्छा। तो दुकनिया बंद रही, हाँ, मिले हो गए है सब काम वाम। अच्छा, बहुत ज्यादा है। वो मिले हमें तो बताएन कि जहाँ टेंटवा लाग है, हाँ। तहाँ ना जाओ। तो घरे है व्यवस्था, तुम देखें दुकनिया बंद है, तो वैसे तो अच्छा, दूसर के रस्तवा से। बेस्तवा है। हाँ। ऐसे रस्तवा है बेस्तवा। अच्छा, अच्छा, तो पिछवा से घर से व्यवस्था करे। हाँ, हाँ। नमस्कार। भैया, भैया, और बेटवा ठीक है, और बढ़िया सब? ठीक है, ठीक है। अच्छा, तो ठीक है, पर रहा तो हम क्या ना लेव, या लेव, कपड़वा ले लेव, और ये तो खड़ियाओ। खड़ियाओ बढ़िया भैया, खड़ियाओ। खड़ियाओ, हाँ, खड़ियाओ। तो चलो। बड़ा लेट कर दियो आप। का करी, कुल बड़ा काम आप एक इंतजार सब होत रहा। नहीं, बड़ा काम रहा है भैया हमारा, और सब ठीक हो? बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। चलो। चलो। हाँ, चलो। का करा जाए, तो बड़ा काम धंधा इंसान का। मजा आएगा। भर खाएन भैया, मजा आएगा। अब हे, जवन हम सोचत रहेन, 100 रुपया कुलिहे खर्चा किहन, ये हमरे सढ़ुआइन केतना दइ दिहिन हो। सढ़ुआ हमरे जान पाओ तो देबो ना करत, 500 रुपये वो दिहिन। और हम बड़ा मजा आवा भैया, 500 रुपये पान धरी जेबी मा। और चली अब घरे और बल भर खाएन कुल हचक के। और अब चली घरे। कुलिहे 100 रुपया के काव, 100 काव, 90 रुपया बा, कुल कपड़ा रहा, 100 मांगिस रहा दुकनिया वाला। और 90 रुपया ओका दिहन, 500 सढ़ुआइन दिहिन, और कम से कम 1000 के खायन। आठ ठो तो रसगुल्ला खायन, और पनीरिया पाई गन, पल भर खायन, और मजा आइगा। तो चलित है भैया घरे, अब जाइत है वैसे। ताके नहीं होते, इतना खा लेने कि कहीं नहीं मार पाइत है। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? तो हेलो गाइज, बहुत बहुत धन्यवाद। आप सभी लोग का प्यार दुलार बराबर मिल रहा है। अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो आप सभी लोग लाइक कमेंट करके अपना प्यार दुलार और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और हम सबको अपना प्यार दुलार दीजिए कि ताकि ऐसे नेक्स्ट वीडियो मिल जाए, अच्छी अच्छी से सुपर सुपर कॉमेडी हम लेकर के आप लोग के बीच में आते रहेंगे। तो बहुत बहुत धन्यवाद गाइज।